दमाद जी, इतने फटे हाल में ससुररिया तक चला आयो तू? हाँ, बनियाइनिया पहिरे हमरे घरा पहुँच गयो। चार ठो पटीदार हमार काव कहिहैं बताओ, इतने फटे कुछ तकलीफ में हमें लागत है ढेर। फाजिल तकलीफ है तुहें। अब बोलो भैया, बोलो दादा, चलो तुहें कुछ पैंट बुशर्ट देई, पहिर के बैठो, नाहीं केहू देख लिहिस हमिया तो बड़ी बदनामी हमार होइ जाई भैया। चलो, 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 का भाई? नौटंकी छोड़ो, ठीक है, हम फटे हाल तो वही दिन होइ गए रहन जहिया हमार बियाह होइ गए रहा। ई बताओ, कुल तो ठीक है, तू अपने बिटिया के नाव बिजुली का सोच के दइ दिया और नास बनाई का 24 घंटा करंट ऐसे मारत है उ। बताओ, बस अब अति हो चुका है। अबहीं हम हियाँ तक फटे हाल आएन बनियाइन पहिर के। अब दिन ई आइ गए है कि हमें बरवा नोचे के परी, कपड़ा लत्ता उतार के पागल होइ जाए के परी। गलत बात न किहो दमाद जी, एका बताई देत है, हमरे बर्दाश्त करे के लिमिट न पार किहो तू एकदम से। मने इतना सोझ सरिष्ठ हमार बिटिया बिजुली, बहुत सोच समझ के वकर नाव धरन है। आज तक इतनी बड़ी होइ गई, वकरे किनारे भर केउ नहीं लागे। जे लाग गए है तेका वह मेर उठाए पटकिस है कि तेकर हाथ गोड़ टूट गए, आज तक विकलांग बना घूमत है। जानो, जाले बिटिया के बारे में तो एक शब्द न सुनब। और बाकी तू का भाई, तुहें बनियाइन में काहे घूमत हो तू यार, हद बनाई के? अरे तो बड़े भारी काबिल तू बना घूमत बाटो। तू अपने बिटियवा की नाई समझाए पाव रहा जब जाती रही कि हम्मै ना मारी, हमहू को उठाई के पटक देते जब मौका मिला था। 24 घंटा हमार जवन दुर्गति है कि बनियाइन नाई, हमें कच्छा म घूमे के परी। अब यह दिन जब रह गए, हे भैया, हाथ जोड़ के निवेदन है, कहो तोहार गोड़वा पकड़ के चुम लेई हम। कौनो मेर का जो समझाए बुझाए पाओ तो समझाए बुझाए दियो, हमारा जिंदगी आ कट जाए। ई जान लियो कि भरी जवानी में हम एकदम से रड़ापा जस खियाई था पिछले 2 साल से। वका कुल छोड़ो, तो पहले चल के कपड़ा पहिरो, पटीदारी में हमार बेइज्जती न कराओ। जग हंसाई कि बताओ, सब कही लोचन के दमाद आए हैं बनियाइन पहिर के ससुरारी तक। यह मेर हमें बर्दाश्त नहीं है, का बताई देत है। पहले चल के संझे में कपड़ा पहिर लियो, तैका देखे लायक होइ जाओ, ओकरे बाद बैठो, तब आगे के बात होई। गजब जबरदस्ती है, मने तोहार पटीदार पटीदार हुए, हमरे पटीदार हुए, पटीदार न हुए। वहीं जाके तिरंगा फहरावत है रोज सवेरे सवेरे उठ के तोहार बिटिया, पूरे पटीदारी भरे मारे एकदम छीछालेदर के डारत है हमार तीन परिवार के। और तू आया है हमें कहानी बतावे, यही तोहरे मुहारे पर माउर खाए के मरब, एका बताई देत है कि तू अपने बिटिया तू संभाल लियो, संभाल लियो। यस है भैया, देखो बात के गहराई से समझो जौन हम कहा जाइत बा। बिटिया हम्मे 18-20 साल तक संभारे रहा, वका हम खूब नीक के संभारेन, समझायन, खवायन, पियायन, पालेन, पोसेन। अब 18-19 साल के कई के तुहें दइ दिहन, अब वका संभारे काम तोहार है। हमार ड्यूटी खतम होइ गए भैया। यह बात का जितना जल्दी तू समझ जाबो, उतना जल्दी तोहार तकलीफ दूर होइ जाई, जानो। अब यकर कुल का तुहें आदत अब डाल लिया चाही। 2-2 साल के दिन बीत गए, अबहूँ तुहें कष्ट होत है, हाँ? गजब हम बाझन रिश्तेदारी में बियाह कई के, न एक्कौ रुपया हम तुमसे मांगन, न कुछ सर सामान मांगन। एक ठो मेहरारू के दरकार रही, वह जवन मेहरारू देव के उ करंट मारत है 24 घंटा। अब तो हमें लागत है बाबा होइ जाए परी हमें। अब हम बाबा होब, एका बताई देत है, जाइत है यहाँ से लौट के घरे ना जाब, ना कौनो दिन में हम घरे न जाब। हम जाइत है यहाँ से सीधे हरिद्वार और वहीं बाबा होइ जाब। हमें का जाने रहो तू, तू आपन जौन मन कहे तौन करो, जौनी मेर मन कहे तौनी मेर चलाओ। सुनो दमाद जी, अब तू लिमिट पार करे शुरू कर दियो है। यस है बाबा दाई के तो ख्वाब में न सोचो तू। इज्जत आबरू अगर आपन चाहत हो, चल के कपड़ा दे देत बा नवा, वका पहिर लियो। अब ई अपने मनमा ठान लियो, यहीं आजुई गांठ बांध के धइ लियो कि तुहें अपने हिसाब से अब नाई रहे के। जौनी मेर हमार बिटिया चाही तुहें राखा, तौनी मेर जो रहबो, तब तो गुजर बसर होइ जाई। और नाई बड़ा छीछालेदर होई भैया। और जौनी मेर तू बतुआत बाटे ना, अब हमरे मलकिन जो सुन लिया है, तब गैर मारे तुहें छोड़बे न करिहैं, कहूँ लिखे ना कि छोड़ दिए वह। इज्जत चाहत हुआ तो प्रेम से संतोख मार के चलो, नहाओ धो, खाओ पियो, कपड़ा लत्ता पहिरो और जाओ घरे अपने। बाबा बाबा बने के विचार एकदम त्याग दियो, समझो? जाओ।